बुधई भइया, जवन होए के रहा तवन होइ गए। अब शोक ना मनाओ, यह में कतना दिन तक बैठ रहबो केहू पूछ पकड़े तू। अब तका भगवान के भजन करो और अपने कामे बूते में लागो। नाई पेलई काका, यह धरती से अब हमार भरोसा उठ गए। मेहरारू जात पर से तब बिल्कुल लाई उठ गए। पहले हमरे मोबाइल से हेर हेर एक एक बिटियन का नंबर डिलीट कराई, सबका ब्लॉक कराई। अब जैसा कुल कई कई फारिग भएन हमें छोड़ भाग गए। अब हमरे जिए कौनो लाभ नाई है काका। हम जाइत है अब दसा भद्दर होइ जाब, लौट के जिंदगी में नाई आइब अब कहियो। अरे त बुधई भइया, बादर देख के गगरी नाई फोरे के चाही। जे जे बादर देख के गगरी फोरा है, तेकर इहै हाल भय है। जब तोहरे एक आध दो ठो लड़के बच्चे होइ जाते, तब तू नंबर वंबर मोबाइल से खतम करतेउ। अब तुहे तो मने चौपट कई के चली गई तोहार मेहररुआ। तुहू कुछ गलत किहौ, तुहू यहमिया नाई करे चाहत रहा, लेकिन अब काव करे और काव कहे, जवन हुए रहा तवन होइ गए। बहुत ढेर दुखी रहे, कौनो फायदा निकरी नाई बुधई भइया। इनके सार के साथे यह हुए चाहत रहा जवन भय है, जैसे मेहरारू पाइन ससुर तैसे दुनिया के तो बात छोड़ो, हमसे ये इतना अंगिराने का कह देई, हम कुछ कहा सुनत बनत नाई, पिठियो जरत है, पेटवो जरत है, ससुरऊ नहीं कहे, वही घर मा घुसरा रहे 24 घंटा, गादुर यस हरदम लटकाए रहत रहे, तब का करे, वह कचाक भाग ठाड़ भय। हे बप्पा, तू और ना कोचो, ठीक है? याद ना देवाओ हमरे पुरान बात, नाई तब यह जाने रहो, जौन नाई हुए खतम नाई हुई, ठीक है? भागा बिड़ला जगह ही हम चला जाब रेलवे लाइनी पर, यहाँ पर बैठ कर रोइबो यहीं को कोई कहा है, कहा है। ना, ना बुधई भइया, यह मेर बात नाई कीन जात, ये सब बहुत भारी पाप होत है। जैसे हमें ई बताओ, कुछ सिनाखत पायो कि मेहररुआ तोहार कहाँ गए है कि खाली रोता है बैठ के? जैसे कुछ तो आइडिया लगबै कि सोई कहाँ गए, केकरे साथे गए, या का कुल कुछ बताओ तो वपहर कोशिश कीन जाए। काका, जब उ हमरे मोबाइलिया मा से here here बिटियवन के नंबरवा कुल डिलीट करावे लाग, ब्लॉक करावे लाग, तब हम जानेन कि हमें बहुत फाजिल मोहात है। यही से शंका का कौनो गुंजाइश रही नाई ग काका, काव कह देई, हम तो मतलब न ऊपर के भयन न नीचे, धोबी कुकुर होइ गए हन काका, न घर के भयन न घाट के, अब हम बाबा होइ जाब। बाबा भये सबसे ज्यादा हमें सुकून मिली। ई सब गृहस्थ जीवन मा कुछ रखा नाई है। देखो बुढ़ई यस है, हमार कहा मानो, बाबा दाई बने कौनो लाभ नाई है। एक गलती किहौ तू, मेहरारू छोड़ भाग गए। दूसरी गलती किहौ, मेहरारू कहे से कुल नंबर वंबर मोबाइल से हटाए दिहौ, जौन कुछ उम्मीद रही उहौ चली गए। तब अब शांतिपूर्वक घर ही रहो, जौन तोहरे दादा कहाँ तौने भर करो। हमरे सब देखे थे कुछ जुगाड़ सेटियाई थे, का पता दोबारा फिर मिल जाए, फिर जिंदगी तोहार लाइन पर आइ जाए। उबाओ ना, जाने कि नहीं? ना, ना, चिरौंजी भइया, उल्टा पलटा बात न करो। या ना 2-4 साल नीक के झुराइ ले जब कस के। 2.5 महीना के दिन बीत गए, गाँव गिराव तो छोड़ो, हम या ना, ना देख पाएन, वही घर हम घुसरा ससुर बैठा रहत रहे हरदम। ठीक है, तब अब भइया यस है बुधई, तू हमार बात सुनो, घर देखो, दू ठो चौवा चांगर पाले हन, वन्हे देखो, 2-1 साल रुको, कुछ जुगाड़ फटकई का दोबारा तुहैं मेहरारू देवाई देब, ठीक है?